सर जी, ABCD तोहार बड़की दीदी। गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, बैठो, बैठो, बैठो। Thank you sir. अरे यार, बहुत लेट हो गया, जाना है आज बहुत भैया है, भैया, वो देखो, अरे यार, अरे बाप रे। देखा है पहली बार साजन की आँखों में प्यार। देखा है पहली बार साजन की आँखों में प्यार। अब जाके आया मेरे बेचैन दिल को करार। अरे भैया, ये क्या करते हो? अरे, कहाँ गए? गए सारे, नहीं तो हम तो सोचे ओसे हमसे प्यार होइ गया यार, पहले ही नजर में। चला, चला, बताई यार, चल, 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 जल्दी से। अरे यार, पहले ही नजर में प्यार। उठ। होमवर्क करे है? नहीं। खाए बिना रहे तो खाए लेबे। होमवर्क करे के रहे तो होमवर्क काहे ना करे होमवर्क? पता ना रहे। पता ना रहे? पता ना रहे? गड़िए मारे दुई गोजी में उठाई के डंडा देखा था ना? कर, बैठ, बैठ, बैठ कर। यहाँ। होमवर्क करे है? हाँ। देखी। अरे, बड़ा बढ़िया राइटिंग बा हो। शाबाश, शाबाश। बैठे, बैठे। उठ रे, उठ। होमवर्क करे है? नहीं है। माय कमिंग सर। अरे, बड़ी नई नई दिखात हो। कहाँ पढ़त रहे हो अगले आगे? आड़ी बाड़ी में। आड़ी बाड़ी में? हाँ। ये कहाँ होत है? हड़ाई बाड़ी में। हड़ाई बाड़ी में? हाँ। का नाम है तोहार? मुस्कान। मुस्कान? बैठे, बैठे, बैठे। अरे? हाँ, हाँ। आज होमवर्क ना करे? नहीं है। भुलाई गए? हाँ। भुलाई गए? भुलाई गए? आए के रहत ना भुलावे। अरे नहीं, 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 भाग, भाग। हट। मैं कमीना सर। अरे, अब वही कहते हो है, ऊपर से गुरुजी कमीना कहा था। अरे, बैठ, बैठ, बैठ। तब गुरुजी का कही, कमीना ना कब का कहा? का कहबे? हाँ। का कहबे? ए, उठ, तैं बता दे, का कहत हैं गुरुजी के? गुरुजी का कहत हैं? सर जी, गुरुजी के सर जी। हाँ, ऐसे कही जात है। सर जी वाली बात ना है। तब कौन बात है? जाके अंदर से आओ, बाहरे जाई वाला। अच्छा। हाँ, ये वाला। चल, अच्छा, बैठे, का कहत हैं? का कहत हैं? हाँ। अरे, कमीन। अच्छा, और जब जाए के रहे? जाए के रहे? हाँ। I am going to sir. अच्छा, कमीना सर ना? हाँ। अरे, ये सारे इतना लेट अइबे करही, ऊपर से सारे नखड़ा चुके, पागल सारे। ए? ठीक है गुरुजी, हमें का थिंक के? अरे तैके कहत हई। गुरुजी, काल हमरे ये ना शादी रहा, हम चला गए। शादी रहा? हाँ गुरुजी। तो ना दे आप। अरे हमार नाई रहने। अच्छा। अगर हमार रहा तो तुम्हें छीने दे बुलाई। ठीक है, ठीक है, ठीक है। बगलिया रहा। तो रे? अभी हमारे होमवर्क ना रहा। ना भा? ना। ये सारे कितना पढ़े यहाँ, कौनो कहा था हमार ना भा बा, कहा था हमार ना भा बा। चल। कहले? कैले, कैले में देखत का है? अब आप फिर बुलाई में है। जल्दी, जल्दी करे। ए! कौन सब्जेक्ट ले? के? तू? हिंदी। हिंदी? हाँ। पहले पाठ कौन है? पहले पाठ? हाँ। विज्ञान। विज्ञान है? हाँ। हिंदी ले हो, विज्ञान कहाँ से में आई? अरे, तो आ जात ने। आ जात है? और का? पढ़ा, पढ़ा, तुहूँ लागत हमरे आसा उम्मा, उम्मा पढ़े हो का? सर जी। आवाज देरी ना है भे, लग गए? कभा एक, कभा दुई, अभी बाहर से आया ना? कहीं धई ना आवे चाहत रहा? जो, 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 जो ना चड्ढी मुँह दे दे सारे। जो। ए! इधर देख मार सा मैं, कहीं जगह। क्या करता है रे? पढ़े आए हैं? सर जी, हम ना मारे, एन मारे हैं। शिकायत कर दे तोरे मम्मी से बहन काल। अरे सर जी, हम ना मारे, एन मारे हैं। नहीं सर जी, एन मारे, हम ना मारे। अरे तू मारे है। हम ना मारे हैं। तू मारे है। हम ना मारे हैं। चुप, ए, चुप। शान से पढ़ा देना तो हम मार के भगाई देबे। ए, हाँ जी। कबूतर खड़ा आवत है? हाँ जी। सुनावा। से कबूतर सर जी के चूतर। का कहत है रे? कहाँ से कबूतर? सर जी के चूतर? ये पढ़ावत है? बैठ, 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 बैठ। पढ़ाई चला, सर जी के चूतर कहे। ए, उठ। उठे। का देखा था जना, खा लीजिए का हमें? का सर जी, जौन पूछो हम कुल बताई सही से और फटाफट बताई। फटाफट बतेबे? हाँ सर जी। ABCD आवत रे? सर जी, हम सही सही सुनाई ABCD। हमरे आवत है, हाँ। सुना। सर जी, सर जी, सर जी, ABCD तहार बड़की दीदी। सर जी, सही है ना? सही है। ये पढ़ाए रहा। सर जी, फिर से, अच्छा है, बताते फिर से। सर जी, ABCD तहार बड़की दीदी। हाँ? बैठ। ए, तब बस तू घास मास यहाँ वहाँ तू टोई टाई ना आवत है। उठे, उठ। का नाम है? अब तो ये काटा। अरे सरवा, इतना भाई काटी ना है। नाम का है तोर? भैया। मम्मी नाम का है? नगीना। बाबू नाम का है? पापा नाम का है? सुनील। घर कहाँ है? मनियाऊ। अरे सरवा, पूरा स्कूल में ये तगड़ा है का? बैठे, बैठे। देखा? देखा था? कितना बढ़िया। ई का हो रे? ये नहीं देना ये। मैं तुमसे प्यार करता हूँ। कौन देत रे? ए, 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 अरे, ए, उठ, उठ। उन तो आएगा, देखा था। हाँ, तो के बाद में देखा। ए, उठ। 7 दिन का नाम पता है के? हाँ, है नहीं। पता। आइतवार, सोमवार, मंगलवार। हे भैया, हे भैया, बताओ। अरे यार, बुधवार। बुढ़िया के बार। बुढ़िया के बार? कैसन कैसन सारा लड़कन से पाला पड़ा था। अरे माई रे। ए, बैठ, बैठ। अरे एक के ढंग के लड़का ना आए सारे, कौनो कहत हैं बुढ़िया के बार, कौनो कहत हैं जनवरी फरवरी। बाप रे। ए, उठे। 12 महीने नाम आवत है? हाँ जी, आवत है। सुनावत है इसे? मई, अप्रैल, जून, जुलाई, अक्टूबर, दिसंबर, अप्रैल। बैठे, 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 तोहरा बहुत, बहुत आ यार, बहुत, सबसे नंबर एक का है। ए, कैसे तोहरा छोड़ का लागत है तोहार? ई? हाँ। हमार ओथा है ने, रिश्तेदार। रिश्तेदार हैं? तोहरा छोड़ा ही नहीं। ए, का बक बक करते रे? कुछ ना सर जी, खाली पूछत रहे कैसे आवत है, हम सिखाई। अच्छा। हाँ। चल ठीक, चला जा, छुट्टी हुई तोहार सबके। छुट्टी सर जी? हाँ, छुट्टी। सही सर जी? हाँ, सही में। हाँ, चला जा घरे। जी सर जी। चला जा। चला। कौनी लड़कन सारे पाला पर जबा, न सारे क ख है, न ग घ है, न कुछ न सरवा, हमारा तेल निकाल देही सरवा। ए सरवा, न फीस लिया है। चला सारे के वैसे वसूलत है इनके माई बाबू से पैसा, देखा जाए।